जय श्री राम प्रधान जी। जय श्री राम, जय श्री राम। अउ का हाल बा? ठीक बा, ठीक बा, ठीक बा। कैसे बा बबुआ? सब बढ़िया बा, तोरे कैसे चला? हम कहा चली देखी आज प्रधान जी से मिल लेई। अच्छा, अच्छा, भला ख्याल कइ लिहा था। एकदम, एकदम, काहे ना ख्याल करब? अरे, हमरे गाँव प्रधान है, तू तो ना ख्याल करब। यार, तोहरे गाँव के और जने आवत है, खाली घूम टहर जात है, कभो ना आए। अरे, हम तो ऐसा वही असरा हमार ख्याल करे बाबा। हम ऐसन में का मनई ना है प्रधान। भाई बाबा, भाई। अरे भाई, पैसा आए बा सरकार के खाता। आई बा तो भाई, ऐसे कहाँ पास होई खड़ंजा? लिखा पढ़ा जाए तो आप भेज जाए, तो कचहरी के दस्तखत होए, कुल होए, तब न खड़ंजा मिले। अब आज समझ ले का हम दस्तखत कर दे देबै। अरे तब करबा कहिया? लिखा नाम साम लिखा। का नाम लिखी के था? लिखा नितिन दुबे हमार नाम। का करई बा? खड़ंजा पास करई बा। खड़ंजा पास होए तोहार भाई। कई महीना लगे? ना होए तोहार खड़ंजा तो कुछ बिछा बा? कुछ ना बिछा बा। तो कई साल पुराना खड़ंजा है। भाई, दूसरे गाँव के लगा बा भाई, तोहरे गाँव के नाहीं लगा बा। अरे, तब नमवा लिखे रहबत, पास तो करबा लिखा ना। जो चला आया ना यार, चला आया, लिखे के होए तो। लिख दे नमवा झूठे, फिर उतना दूर से आऊ, माँ घर यहाँ थोड़ी बा। हाँ। जौनपुर मा घर बा। प्रधान है तू। हाँ। ऐसे ही करबे? नहीं यार, खड़ंजा पास करा फटाक से माँ पहले। खड़ंजा भाई पास न होए बाबा। नाम लिख दे, पास कर दे बाद में। पास करब, चला नमवा लिख देते, पास हो जाए। लिख देना। तो खड़ंजा पास हो तो कुछ तो में हमें मिलबे करे, ई बात नहीं ना। हाँ, कुछ तो मिलबे करे, तब मन तोहरे फायदा बा। हमार फायदा बचबे गया, जब आवे तब न तो लिख दे खड़ंजा बदे। लिख तब। चला लिख देते तो आ खड़ंजा। चला। और बाबा? और जने के दस्तखत होए तब पास होए। अरे बुला लिया, अब हम सेक्रेटरी बुला लिया, सबके रख हाँ, तो और जने का देखा, ये तोहरे नाम से, तोहरे एक जने से कहा हो या पास न होए। अरे अपने परिवार के 10 जने, कम से कम 10 जने रही तबे पास होए। हाँ, चला हम जुगाड़ कर देते। हाँ, तबे, हाँ, तो ठीक बा, बिना 10 जने के तो आ खड़ंजा पास न होए, अकेले का हो न होए। हाँ। और कौनो सुविधा आई बा? आवास आई बा है। आवास आई बा? हाँ। तब का असौ पास आवास वही योग्य नाई है, तू आवास ले ले आया यार। अरे, तो का हमरे हवेली बा का? अरे का, ऐसा हम चमारन के आई बा है भाई। बभनन का नाई आई बा? नहीं, नहीं। अच्छा। हाँ, जेकर पास होए, ओकर होए। देखे का के जुगाड़ कई दे हमरे। चला, जब होए तो देखा जाए न। ले ले है 10-20 हजार। आवे दे, जब वहाँ समय आए तो होई जाए, तो होई जाए भाई, नाई तो हाथ देके छुटवाने के बाद हरिजन विभाग के बाहर भाई। चला तब। हाँ। चला तब। हाँ, ठीक बा भाई। ठीक बा। हाँ। जय श्री राम। जय श्री राम। प्रधान जी, जय श्री राम। जय श्री राम, जय श्री राम। अब आओ, बैठे, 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 बैठे। और हाल चाल? और ठीक है प्रधान जी। हाँ? ठीक बाटे। हाँ, ठीक बा। कैसे चला बाबा? चले, हम कहा देखी कुछ योजना आई बा कि नाई। हाँ, तब? हाँ? हाँ। आई बा? आई बा बाबा, वहाँ से जान लग बहुत गरीब है, हमरे कुछ खाए पिए के बा नाई। अरे यार, तब अब एक ही मड़ई बा, वही मड़ई में कैसे हम हई प्रधान जी। तो आई होता तो भाई तोहार हम करे होई बाबा। अब जान ला कि वही मड़ई में से माँ पूरा परिवार चलत हैं। भाई तोहे मिल होए जाए। देखे हमें दे तोहे देते। मिल जाए, मिल जाए, मिल जाए। तोहे मिले। नमवा हमरो लिख लें। हाँ। और डाल देते हैं तो भला एक ही मिल जाता, ठीक रहा। तोहार बाबू हैं? हाँ प्रधान जी। हाँ? हाँ। तो तोहरे बाबू के नाम, तोहरे नाम से कह दी? नहीं, बाबू के नाम ना, हमरे नाम से कह देते हैं, ठीक रहा। हाँ। हाँ। ठीक बा, तोहरे बाबू के नाम रहे तो वो पचे लड़ाई कैले। हाँ, हाँ। तोहरे भाई हरे। हाँ, हाँ? हम कहाँ से पाऊ? हाँ। ऐसे रहे तो भला एक ही तो मिल जाए। नहीं, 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 ठीक है, मिल और जाए। जान ला कि बहुत गरीब है। कई लड़कियाँ हैं तोहरे? अरे लड़का तो हैं पाँच ठी। अरे बप्पा रे बप्पा। हाँ। तब का करी अब बतावा आप जैसे। पाँच लड़कियाँ हैं? हाँ। शादी बियाह? शादी बियाह होई गया बाबा। होई गया बा? हाँ। तो चला लड़कियों के देहा, वो भर देबे। हाँ, और लड़के छोटवार हैं प्रधान जी। छोटवार हैं? हाँ। तब चला तोहरे नाव एक ही कह देबे। आवास तोहे मिल जाए। और ये राशन कार्डवा हमार नमो, लड़कियन के नमवा नाय जुड़ा, अब कैसे जुड़े? ओके जुड़वाए लेने, अब तो जुड़ जाए, पर अब नाय जानकारी, पढ़े लिखे हवाई नाय कि अच्छा, का जानी। तब तो ठीक भाई, आया दे दे, लिख के जितना लड़कियन के बा है, हाँ। वो लिखवाई ले है। कहत हैं मिले, मिले, कुछ नाय मिला था। ना, ओके जो उनमें नाम करवाई ले है। हाँ? हाँ। केकरे लगे आई? आवा, हम दस्तखत कर देबे, पर चला जाए, लिख कराई ले है। मिल जाए? हाँ, मिल जाए। जान ला कि गरीबी कुछ हमार डट जाए कि ना? नहीं बाबा, दूर हो जाए, हाँ? दूर हो जाए। चला, चला, ठीक तू गरीब मनई है, तोहार होइ जाए। हाँ। आए रहन अब बनौटिया से हो। अच्छा। कहाँ आवास हमें दे दे। हाँ। अब आवास गरीबन का आई बा, आई त, हाँ। तो छुटवारन के मिले, बड़वारन के मिले? नहीं, नहीं भाई, अब प्रधान है आप, जैसन सोचा वैसन करे। हाँ। भाई, जेके जैसन देखा वैसन करे। हाँ, नाहीं उनके सुना के देला, नाहीं है नया, तो वो मार करे हैं। हाँ। हाँ। चला ठीक है, तब जाई? तब चला, तब का करी तब? हाँ? चला, हम तो लिख दे हैं। ठीक। हाँ। जय श्री राम प्रधान जी। जय श्री राम। और का सुनत है तोहरे बारे में हम? का बारे में सुनत है हमरे? सुनत है कि तू अपने बिरादरी का आवास पास करत है। अरे यार, तो पास उनकर होइला, करेला, अब उनके कुछ नहीं रात करब ना। हमार काहे नहीं करता आवास पास? अरे तोहरे यार, तोहार भाई पैसा कम देता है, का कम देता है बतावा? के? तू नहीं पास करता है, कितना पैसा? 50,000 रुपया लेब। तुरंत लिखा यार, 50,000 का हो यार? 50,000 लेब। लिखा तू, नहीं, नाम पहले लिखा हमार। जमा करे पहले 10,000। वह फिर आई गया, वह मुद्दा पे। हाँ, वही मुद्दा पर आप 10,000 जमा कर दे, ओकरे बाद तो पाए पैसा तो देत ना है हम। दू प्रथम पौवा, दूसरा किस्त न देबे। दूसरा किस्त के था 50,000 लेबा, दूसरा किस्त तो लेबा। पहला किस्त में दे दे है 50,000। हाँ, तो ले लिखा, पहले नाम लिखा हमार तू। ठीक है भाई, ना लिखा है भाई। उनका काहे लिखा तू नाम? उनका लिखे वो छुटवार, उनकी रहाई जगह नहीं है। हमारा कहाँ रहाई जगह बा? भाई बात हो रही यार। कुछ ना आई बा। चला ठीक भाई, हो जाए। भले नाम लिखा तब जाए हम। लिखाए भाई, इसे कैसे लिख दे यहाँ? लिख दा, पेने चबाई बा। जांच होत है, इसे लिख दे तू भाई, हम के लेबे देबे है का? अरे जांच हो तो मन ता कुछ निकले ना। समय खावे है। ना, पहले तो लिखा। नहीं, अब तू देखा भाई, छुटवाने को होता, अब भाई तोहार बच्चे खोई ला रह तो जब हम तोहरा मार दे भाई। देखा, ये अब तू गलत करत है। नहीं, गलत नहीं करत। अपने बिरादर के देखत है। उनकर अब पात्र रहन, वो पात्र रहन ले ला ना। हम पात्र ना है, मतलब, का मतलब? भाई, नहीं तोहार होई जाए। काहे ना होए हमार? भाई, भाई, अब हाँ, हम चाहे। नहीं तो भाई, का करो, मार करबे का भाई? अब वही, वो भाई करे, कुछ ना बचा। मारे से ले ले तू। हाँ, चला, ठीक बा। ठीक बा। कह दिया तो के मिले। हमें चाहे। मिले तो चाहे तो ले ले, है ना, देब ना, आए तो आवे दे, पहले हो छुटवारन के आइबे ना। चला, ठीक बा। नहीं ना। नाम लिख दे हमार। चला, लिखाई गया। जात है। जा।